देखत हई गाँव भर के सब कटिया में लाग गवा हैं, सब मनई आपन काटत पीटत दावत हैं। अब हमरे घर के मनई सब बेहोश हैं। हमरे घर के मेहरारून का यक्कौ पैसा के फिकिर बाय नाय कि काटे के बा, पीटे के बा कि दावे के बा। सब जनी बस उहै बनावे, खाए में, मांजे धोवे में, टिकुली सिंदूर कई के आ टांग पसार पसार पंखा चला के सोवे में भिरानी हैं। इनके सबके कौनो चिंता ही नाय, ना कटिया बिनिया होए कि ना होए। चलत हई बताई थी आज सब जनी के, कटिहैं गोहूँ सोहूँ कि यही खेतवा में झुराई जाए। गोहूँ सोहूँ कटे कि खाली यह घर में खाए खाए पंखा चला चला सोबे करिहैं। बिना मेकअप के चेहरा अच्छा नहीं लगता, हो बिना मेकअप के चेहरा अच्छा नहीं लगता, ये गोरा गोरा मुखड़ा अच्छा नहीं लगता। हाँ? ये गोरा गोरा मुखड़ा अच्छा नहीं लगता। फेयर एंड लवली क्रीम चाहिए मेकअप के लिए, कि बिना क्रीम के चेहरा अच्छा नहीं लगता, बिना लिपस्टिक के चेहरा अच्छा नहीं लगता। कहो ए मोटकऊ, दिन भर यहाँ मेकअप होए, मुँह रंगबू, ओठवे रंगबू कि गोहुआ वोहुआ कटे? ए बुढ़ंचा तो बहिनी मेकअपवो करब भारू कई दे हैं, ए नाही तो इनके मारा मेकअपवो न करी। का अम्मा, का कहती है? हे अम्मा, देखती है, हमरे मुँह मारे झुर्री के परी गए बाटे, मुँह वह एकदम जैसे खौरियाए गए बा अम्मा। तिनची पैसा वैसा दिया तू, जाइत बजरिया में फेशियल करवाए आइत, एकाध ठो बढ़िया वाली क्रीम उरीम लाई आइत लगावे का। पैसवा दे दिया तू ना अम्मा, त हमहू चली जाइत ब्यूटी पार्लर, तिनची फेशियल वेशियल कराए आइत। देखत हऊ सब दुल्हनिया बढ़िया मेकअप वेकअप कराए के चमकत है, हमहू चमकाई लागित। बस इहे खाली मेकअपवा तुहे देखात बा मोटकऊ, बाकी और कुछु नाय देखात बा। देखत यहाँ रान पड़ोसी सब सरसों काट लियात हैं, गोहूँ काट लियात हैं, एकदम सब माधव माध है, आपन अनाज पानी बटोरे में लाग हैं। आ इनके सब जनी का खाली दिन भर इहे मेकअप कि दिन भर इहे मेकअप। खाली इनके सब जनी का यही मेकअप का ख्याल बा, बाकी और कुछ ना ख्याल बा कि देखत टोला पड़ोस में का हुअत बा। अरे अम्मा, देखत है टोला पड़ोस में, का देखी टोला पड़ोस में? देखत तो है नई नई दुल्हन अपने मनसेधू से घाती नहीं है, दूसरे के सेट करे में लागी हैं। अरे मोटका, तुहे तो खाली वह कुल देखात है, थोड़ा कुछ देखात है। और देखती है टोला पड़ोस में अपने जतना मनई है सबके कटिया माती बाटे। चटकिलिया उटकिलिया तो सरसों काट के ढुआई के दवाई ववाई के लाके घर में धैली हिन, वह गोहूँ काटे लागिन। आ तोहरे सब जनी के कौनो गति गम नाई ना। चुपाई मार के ई मेकअप वेकअप बंद करा मोटका, और जल्दी से जाए के भैंसी चारा पानी सब जुहाई लिया, और सबेरहिन गोहूँ काटे चले के बा। अरे अम्मा, तू चिंता काहे करे है? का करे इतना परेशान है गोहूँ काटे का? अरे गोहूँ त अम्मा ऐसे चुटकी बजाए के काट लियो, चुटकी बजाए के। अच्छा त ठीक बाटे, जात हई हम टाना पर से कुल हंसिया उतरवाई लिया बा, और कुल जुहाई के धरे रहबे। एकदम भिनौखा जगाओ, बस सब जनी गोहूँ काटे चले के बाटे। सब जनी बताई दिया था और सब जनी तैयार रहो, नहीं जगाई जगवाई न करा। अरे अम्मा, तू चिंता का करे है? इतना तेज काटब ना, इतना तेज गोहूँ काटब कि टोला पड़ोसी देख के जरी जाई हैं। हाँ, हाँ, ऐसे चाहबे करी। सब जनी तैयार रही, हम जाती हंसिया वंसिया जुहाऊ। हाँ, हाँ, अम्मा, हम तैयार है, चिंता काहे करे हो? अरे, हम सबले तेज काटब, एकदम 2 बीघा 1 घंटा में काट के गिराई दिया भाई, तू काहे चिंता करे हो? चला अम्मा, चला, हंसिया वंसिया जुहावा, चला। अरे बुढ़ंचा, आए नहीं कटिया करे चला, कटिया करे हम जाबे। अरे मुँह भले कई दिहन काटे जाबे, लेकिन हम कटिया करे जाबे। बतावा बहिनी, महीने में दुई दाईं हम जाई थी ब्यूटी पार्लर फेशियल करावे, इतना महंगा महंगा फेशियल कराई थी, तवन हम इतना घामे में गोहूँ काटे जाब, अपन ब्यूटी खराब करे। इतना महंग के बहिनी नाइट वाली क्रीम लगाई थी, तवने गोरहर हो जाई, तवन बूढ़ा कहत यहाँ चला गोहूँ काटा। दुनिया भर का क्रीम, दुनिया भर का लोशन बहिनी हम लगावत हई, देही में, अपने हाथे में, गोड़े में, गटई में, मुँहे में, इतना पैसा खर्च कइके ब्यूटी पार्लर जात हई अपन ब्यूटी बनावे, तो हम जाबे हुआँ घामे में कटिया करे। एक तो बहिनी देखती है ऐसे थी का जानी कवन बयार बहाती बाटे, एकदम मुँह वह जैसे खौरियाए जात बाटे, देखती है गला वाला एकदम जैसे नोच लिहे बा केहू। ऐसे थी बहिनी वैसे हम अपने ब्यूटी पे इतना ध्यान दिया थई, दुनिया भर का पेस्ट, बेसन, हरदी, मिर्चा कुल घोर घोर लगावा थई, दुनिया भर का गुलाब जल, निपुअर कुल बटुअर बटुअर धरे है कि चेहरा हमार साफ हो जाए। अब बूढ़ा कहती है चला घामे में गोहूँ काटा, कटिया फटिया कुछ न करे जा बहिनी। हाँ, बूढ़ा तो अपना बहिनी बुढ़ाई गए हैं, भेड़ा है ऐसे मुँह ही गवा बाटे। और वैसे सोचती हैं हमहू के लेके जाए घामे में, और जाई हमहू गोहूँ काट के, और हमहू चुरैल परियतिया से हो जाए। लेकिन का बताई बहिनी, 5 बीघा गोहूँ काटे के बाटे, सरसइयो बाटे, चनवो बा, मसूरियो बाटे। खैर, एतना जब गोहूँ बोवा बा त काटे के त परबे करे। चला, अब कौनो जुगाड़ हम लगाई थी, कौनो दिमाग लगाई, तब्बे हम गोहूँ काटे छुट्टी पाउब। नाहीं बुढ़िया ई हमका गोहूँ कटाए कटाए करिया कई के छोड़े। हम न जाबै गोहूँ काटे हो बूढ़ा, हम न जाबै गोहूँ काटे हो। हमका लागै बहुत डेरी होय है, बहुत डेरी हे बूढ़ा, हम तो होई जाबै करिया हे बूढ़ा, हम तो होई जाबै करिया हे बूढ़ा। हमका लागै बहुत डेरी होय है, बहुत डेरी हे बूढ़ा, हम न जाबै गोहूँ काटे हे बूढ़ा, हम न जाबै गोहूँ काटे हो। दिन रात हम तो लगाई किरमिया, गोरहर हुवै कई करी जतनिया। हमरो ब्यूटी खराब होई जाई हे बूढ़ा, हम ना जाबै गेहूँ काटे हे बूढ़ा, हम ना जाबै गेहूँ काटे हो। हमरो ब्यूटी खराब होई जाई हे बूढ़ा, हम ना जाबै गेहूँ काटे हे बूढ़ा, हम ना जाबै गेहूँ काटे हो। चला बहिनी, खाना वाना खाई लिहे, अब चली तान के सोई, सबेर होए त देखा जाए, कौनो न कौनो दिमाग त लगाइन लेब रतिया भरे में। अरे मोरी मैया, भिनसार होइगा का? अरे हो देखा, बूढ़ा चल परी है हंसिया लइके मटकत के। आवा बूढ़ा, आवा, आवा कटाई। हे भगवान, हे भगवती माई, हे काली माई, हे कोहड़ौना बाबा, कौनो अकील बतावा हमका, कौनो दिमाग दिया कि हम ये कटिया बिनिया से छुट्टी पाई। हैं, नहीं तो का जानी के यही घामे मारे जाए। हो देखा, एका मोटकी कही तो वही सौतिन बाटे। मोटकी, ए मोटकी। का अम्मा? अरे मोटका, उठबू कि ना? देखत हिउ कई बज गवा। चला गोहूँ काटे। कहे रहन है कि सबेरहिन उठे के बाटे, गोहूँ काटे चले के बाटे। तो अबहीं ये परिन है। उठा, उठा, हम हंसिया हंसिया लइके आए है। चला, चला गोहूँ काटा। अरे अम्मा, हम का बताई, रतिया से हमार ऊ जोर पेट जरत बा अम्मा, ऊ जोर पेट जरत बा अम्मा, कि हमार उठे के हिम्मत नाई कहत बा। अरे राम हो, तबियत हमार बहुत खराब बा अम्मा, यह जान लिया, उठे के हिम्मत नाई ना हमार। देखी तो बुखार बा, बुखार तो नाई बा रे मोटकी। अरे अम्मा, कहत हई पेट झरत बाय, त तू बुखार टोवती हऊ। अरे अम्मा, बहुत जोर गुरुड़ गुरुड़ कई के पेटवा झरत बाटे। ये जान ले अम्मा, रतिया 2 बजे से एतना दौड़त हई, दौड़त दौड़त अम्मा हमार गोड़वा ओड़वा सब एकदम से हल्ला होई गवा अम्मा। अरे भाई, कलिहा संझवा त नीक सूखी रही, रतिया भर मा का होई गवा? अब कहन गोहूँ कटावे चले के बा त कहिउ हाँ चलब कटाए लियबै। हाँ अम्मा, हम तो कहते रहन कि हम चलबै कटावे गोहूँ। तबियतिया हमार थोड़ा खराब रही, उठा 2 बजे रतिया के पेटवा अचानक हड़बड़ान अम्मा। आ इहे जान लिया 2 बजे से लइके सबेरवा 6 बजे ले अम्मा 40-50 फेरी गए होबै। इहे जान लिया अम्मा, पेटवा में एक्को अन्न नाई रहि गवा, सब निकल गए अम्मा, एकदम हमार हालत खराब होइ गई बा। तूसे कहत रहन अम्मा मठवा दई दिया, लेकिन मठवा दिहु ना है हमका। आ उहे अलुए के सब्जी हमरी जान खाई लिहन, उहे सब्जी हमें नुकसान कई गए अम्मा। का करी अम्मा, जब हमार जियरा ही नाई नीक बा, त कैसे चली गोहूँ कटावे? बतावा ले, टोला भर के मनई हंसिया खुरपा लइके जुटा हैं अपने खेते में। अब हमरे भाई संजोग ही नाई बनत बा, तोहरा आज तबियत खराब होई गए। अरे अम्मा, उ तो हमहू देखत हई, टोला भर के मेहरारू मेकअप कई के, लाली लिपस्टिक लगाई के, अपने अपने मनसेधुन के साथे हंसिया खुरपा लइके जुटी हैं। लेकिन का करी अम्मा, हमार तबियत ही नाई ठीक बा, त हम करबै का करी? ना अम्मा, हमार तबियत ठीक होती ना, त 1 बीघा अकेला अब्बे हम ओलार दीत काट के। सोचत रहन अम्मा चलबे सबेरवा कटाउब गहुँ, लेकिन अब तबियतिये खराब होई गई, त करबै का करी? इतनी हमार हालत खराब बा अम्मा, इतनी हालत खराब बा ना कि के कहे दुआरे मोहरे के टहल करे का। अब ना हम खेतवे बरिये में कुछ कई पाउबे, और ना दुआरवे मोहरे में कौनो काम कई पाउब। अच्छा ठीक बा दुलहिन, जब तोहार तबियतिये खराब बा त करबै का करबू? एक काम करा, तू आराम करा, जाए बेटउआ से कह दी जाए दवाई वाई ले आवे, लाके दे दिए, खाए पी लिया, आराम होए तब चलियो काटियो। हाँ ठीक बा अम्मा, जा मंगाई दिया दवाइया। अहे अम्मा, तिनची दतुनिया उतुनिया पहुँचाई दे यहीं खटियावा पे, उठे के हिम्मत नाई कहत बे हमार। आ तिनची चाय वाय बनी होए त कह दियो छोटका लाके पहुँचाई जाई है। हाँ हाँ ठीक बा मोटकी, तै आराम कर, जाई हम भैया के कह दी दवाई ले आवे, आ छोटकी कह दी चाय वाय बने के लाके दे दे तहिका। जा बुढ़ंचा जा, मंगावा दवाई। हे, बूढ़ा सोचत यहाँ दवाई मंगाई दी, आ मोटकी खाए के टन टन होई जाए, आ चल के हमार गोहूँ कटावे, लुआठ न मोटका काटे जाई है। हाँ, वैसे तो हमार चाहे जीव निकरत रहे, अब कह दी कि अम्मा दवाइया मंगाई दिया, तब बूढ़ा मंगाए नाई सकती रही। अब आज गोहूँ कटावे के बा, त कहती है जाई भैया से कह दी दवाइया लाए आवे। लावा दवाई खवावा मोट बुढ़ंचा, काटी थी गोहूँ हम। जा बूढ़ा, कैसो गयू तो यहीं से, कम से कम तुहें विश्वास तो बा कि हमार पतोहिया नाटक नाई करत बिया, फुरे फुर के बेराम बा। जा बूढ़ा, दवाई मंगावा, और चाहे मंगावा टॉनिक, और चाहे डॉक्टर का बुलाए के यहीं 24 घंटा बैठाए दिया हमरे लगा, तब मोटका गेहूं काटे जाए नाई सकती। यही घाम में मोटका आपन मुँह करिया करे जइहैं ना। हमार माई ना जहाँ जात है वहीं रहिन जात है। कहिन कि जात है बलाए के लाऊ बन्हन का, चली गहुआ काटा जाए, तवन गई तो अबहीं लौटबे नाई किहिन। आज चलत हई भैया, हमहू श्री गणेश करबे, शुरू करत हई गेहूं कटाई। सोचत हई भैया हफ्ता भर मा काट के, ढुआई के, दाई के, भूसा ऊसा धई के छुट्टी कइली। काहे से भैया अगले महीना में हमरे मामा खिया बियाह परा बा, तवने बियाहे ले सब कामे से फुर्सत होइ जाए। अब एतना मनई है घर मा त कहाँ केतना टाइम लगबे करे काटे मा। हम हई, हमार मेहररुआ बा, माई बा हमार, हमार छोटकी बा, मझली बा, एक पहटम तो 1 बीघा वैसे कटी जाए। आई गए माई, चलो, कहाँ गए कुल मिला? अरे का बताई भैया, मोटकी तबीयत बहुत जोर खराब बाटे। जा पहिले ओकरी ताई दवाई लेके आवा। तबीयत खराब बाटे? का रे माई, हमरे सथवे त रही ही, और हमका त नाय बताई सकता ना तबीयत खराब बा। अरे भैया, पियत झरत बा, रतिये से झरत बाटे, अब का तुमसे का बतावे? इहे त आदत बा मेहरारून का माई, कौनो भी चीज होई जात है दुख बेराम ना, तो बतौतीन ना, छुपाई लई जाथिन। अब हमसे बताई दे होतीन तो हम सबेरे ही दवाई लाई न दे होई, तब तक आराम होई गए होते। अच्छा भैया, जा दवाई लाई के ओका दिया खाए, आराम होए, नाई गेहूं वहूं कैसे कटे? अच्छा ठीक बा माई, फिर जात हई हम दवाई लावे। अरे मोरी मैया रे, बूढ़ा फिर का करे ताई आवत हैं? ई बुढ़िया ना मरे न पिंड छोड़े। चली बहिनी, वाला जाई नाई बुढ़िया काहे नाटक करती रही। पतोहिया, ए पतोहिया। आओ अम्मा। ए पतोहिया उठ, उठ बेटा, वो दवाई लेके आवत बा, खाई ले, अबे आराम हो जाए। उठ। अरे अम्मा का बताई, बहुत जोर पिरात बा पेटवा में। अरे मोरी मैया हो। दवाइया हथवा में ना लेहे रहा दुलहिन, खा जल्दी से मुँहा में। खा पनिया लेहे है, पिया जल्दी से झट से। हाँ मालकिन, खा लिया दवाई, बहुत तगड़ी दवाई लाए है, अब्बे खाते भर में आराम होए आधा घंटा में। ये उछिन्नी गाड़ू और का जाने का दवाई वाई लेके चला आई तुरंत। अरे हम खा लिया था ई दवाइया, तब तक तू चलते ना एक आध पहटा काटा। ले दुलहिनिया ले दवाइया खा, पनिया पीउ ले। ये अम्मा पनिया यही धई दिया, बहुत जोर पेटवा में ऐंठत बा अम्मा, अब पिया था ई दवाइया। हाँ, तू जा अम्मा, जा तू गौहा काटा, अब हम पी लिया दवाइया। नाही, यही लागे पिया। यही मारे खोल खाल के दिहन कि तुरंत पी लिए, तब कहती है बाद में पिया। ले पिया, ले। अच्छा ठीक बा अम्मा। हे अम्मा, देखा था हमरे जान घर में बिलरिया फड़फड़ावत बा कुछ। देखा दूधवा तो नाई पी लिही से। ए हुए, दूधवा न फुधवा। तोहरे जियरा से बढ़ के नाई ना दूधवा। दवाइया पिया तू। हे भगवान, बुढ़िया जाबो न कर। अब बिना मर्ज के का हम दवाई खाई? अच्छा माई, दवाई दई दे, खाए आओ, इनका कह दे आराम करिए, अब हम चलत हई खेते, तहूँ आओ। जा अम्मा, हम खा लिया था दवाइया, जा। अच्छा ठीक बा, दवाई खाई लिया और आराम करा, संझा ले ठीक हो जाबू तो चली काटाई। बूढ़ा टूढ़ा नाही तो, अरे जब बीमार होबे तबे तो ठीक होबे। लाए हैं हमें दवाई खवावे, ले चलत हई बहाई दियब गड़ैहा में। जा अब काटा सब जने गेहूं, अब हियाँ मजे से हम आराम कर। भैया, ए भैया। का बा माई? ए भैया, अब बड़ा जोर घाम होई गवा, अब चला भाग चला घरे अब। ए भैया, घाम वाम लाग जाए, तबीयत खराब होई जाए तोहरो हमरो, तब और जहमती होए। एक जनी वैसे बीमार होई के बैठी है। हाँ माई, सही कहत है, चल वो भाग चली घरे, खाना पीना खावा जाए, आराम करा जाए, संझक मोटकियो ठिकाई जाए तो सब जने आवा जाए काटे। हाँ भैया, चला भाग चली। यह या माई, सोचे रहन कि अपने घर में पाँच छह जने है और सब जने मिलके फटाफट काट लिया जाए, छुट्टी मिल जाए। तब देखा थी, हाँ, मौका पर सब यहर वहर होई गए। हाँ भैया, मोटकी तब पेट पिराए लाग और छोटकी बाटे तो खाना पीना भिरान रहत है, मझिला के माई बीमार होई गई, हुआँ चली गई। अब तो भैया कटिया बिनिया बड़ी दिक्कत, कैसे हुए कैसे ना। हाँ रे माई, तू चिंता ना करा, दवाई बढ़िया वाली लाई दे है, अब संझा ले मोटकी ठीक होई जाए, तब सब जने यार काटा जाए। घिस घिस मांजे सासु बरतनवा हो, बहू नाचे अंगनवा। घिस घिस मांजे सासु बरतनवा हो, बहू नाचे अंगनवा। नाचे अंगनवा हो सबके समनवा, नाचे अंगनवा हो सबके समनवा। बदल गइल केतना जमनवा हो, बहू नाचे अंगनवा। बदल गइल केतना जमनवा हो, बहू नाचे अंगनवा। अरे मोरी मैया रे, बूढ़ा तो आवत ही है गोहुआ काट के। झट से वाला री जाई, ना बूढ़ा कहिहैं कि नाटक करत रही मोटकी। बतावा ले माई, यही कटिए में मोटकी के तबीयत खराब होई के रहा, है नहीं तो। अरे भैया, आजकाल कवनो भरोसा नाई ना कि कब केका कवन बीमारी होई जाए। ई कहत है माई, कलिहाँ एकदम भली चंगी रही, खाइस दुई थरिया, ओकरे बाद रतिये भर मा का जनी का होई गवा। अरे बहिनी, हमही तो सबले ज्यादा मजा उड़ावत है यही कटिया में। चला देखा भैया, देखी मोटकी का आराम भवा कि नाय। अरे मोरी माई, आई गई बूढ़ा। अरे राम हो, अरे माई हो, अरे बप्पा रे। का भा पतोहिया, आराम नाई ना? अरे अम्मा, अरे अम्मा, अब हम मर जाब। अरे अम्मा, अब हम मर जाबे, अब हम बचब ना अम्मा। अम्मा, वो हमार सपना देखे रहन, हम देखे रहन अम्मा, अब हमार दिन नकचाई गवा बा। अब हम ज्यादा दिन ले ना जियब अम्मा। अरे अम्मा, अब हम जाए वाली हई। अरे मलकिनिया, हमका अब छोड़ के चली जाए। अरे जिन रोवा, तू का करे रोवत हा भाई, तू जवान आया, दूसर मेहरारू ले आया। अरे भैया ना रोवा, काहे तू रोवै लाग्या? ए हे अम्मा, अम्मा हो, हमार जियरा बहुत जोर घबरात बा अम्मा, हम बचब ना अम्मा अब। अम्मा हो, हमार एक ठो आखिरी इच्छा बा, हमार आखिरी इच्छा पूरी कइ दिया अम्मा, तबने हम मर जाई त हमार आत्मा तड़फाई ना। ए दुलहिनी, का बकत है, तुमका कुछ ना होए। हाँ भाई, तू 100 साल जीबू। नाही अम्मा, हमार जीव घबरात बा अम्मा, हमार आखिरी इच्छा पूरी करबू कि नाय? अच्छा ठीक बा, ठीक बा, बताओ कौन इच्छा बा तुअर? हे अम्मा, हम बिट्टी के बहुत जोर मोहान है अम्मा, उन्हीं बिट्टी के बुलाई दिया, तीन चीज दिया गली अम्मा। अच्छा ठीक बा दुलहिन, तू आराम करा, हम तुरंत फोन लगवावत हई भैया से, और बुलवा ली थे बिट्टी का। हाँ अम्मा, बिट्टी के बुलवाई लिया, हम बहुत जोर मोहान है वनका। और सुना, नंदुआई को बुलाई लियो, हम बहुत जोर माया लाग बा दोनों जने के अम्मा। ए भैया, बहिनी के लगा फोनवा लगाओ ता, फोनवा लगाई के कहि दे, बिट्टी चली आवे जल्दी बिहान। अरे अम्मा, बिहान नाय, आजे बुलाई लिया अम्मा, यही लागे। कौन पता अम्मा बिहान तक रही कि ना रही। अरे नाई हमार मलकिन, ये सचिन का। अरे मलकिन, तू चली जाबू त हमार का होए? हम कैसे रहबै मलकिन? अरे भैया, रुआओ ना, फोनवा लगाओ बिट्टी। अरे माई, मोबाइलवा चार्ज मा लगाए हई। अच्छा दुलहिन, तू आराम करा, हम बिट्टी के लगे फोन मिलवाए के आवत है। गयो बूढ़ा गयो, लगावा फोन बिटिया के लगे अपने, बलवावा अपने बिटिया का। इहा तो हम चाहत ही रहन है, बहुत हरदम पहुँची रहती रहिन। होली, दीपावली, दशहरा, कौनो त्योहार बाकी ना रहे, लुपुर लुपुर पहुँच जाए 10 ठो गदियाला लइके। जाए लागे त पाँच बोरिया से कम नाय लइके जाती। ऊपर से एक साड़ी नाय, दुई दुई साड़ी चाही, दुई दुई साड़ी। अब तो बहिनी एके हम तगड़ा फायदा उठाउब, बीमारी का नाटक कइके बढ़िया मजा करब कटिया भर, आ नीक नीक चीज मंगाए मंगाए खाब। बिटिया के लगे फोन लगौती नहीं बूढ़ा, बिटिया दमाद अउते हैं। अब चलें, चलें, अब दोनों जने कटिया करावें। जब्बे आवत रहिन तब्बे बोरिया के बोरिया, गेहूं, सरसों, चना, अम्मा यही दे दिया, अम्मा वही दे दिया, धनिया दे दिया, मिर्चा दे दिया, अब खूब ढोए ढोए ले ले जात रहिन। अब आवे काटे गेहूं तब लइके जाए। आ हे बहिनी, एक धोती नाय, दुई साड़ी मांगत हिन, दुई साड़ी। आवा बच्चा, आवा, आवा काटा गेहूं त लइ जा साड़ी। भौजी, ए भौजी। ए बहिनी, हमार नंदी नंदोई आई गए का? आवा बिट्टी, आई गई। अरे मोरी माई हो। अरे भौजी, ओल्ली रहा, ओल्ली रहा। उठा ना भौजी, जब तकलीफ बा त जिनी उठा, ओल्ली रहा। अरे हमार बिट्टी, बहुत जोर माया लागी रही तोका। अरे बिट्टी, आई गई, हमार जियरा बची गा। अरे हमार बिट्टी हो। जिन रोवा भौजी, जिन रोवा, अब हम आई गएन, काहे के रोवती है? अरे हमार बिट्टी, बहुत जोर तोका मानी रहन। अरे बिट्टी हो। कहो अम्मा, भाभी के तबीयत इतना खराब बा, हमें लागत कहूँ बढ़िया डॉक्टर के ना देखाई का। ये भाभी, उठा चला, हम चली कौनो बढ़िया डॉक्टर के देखाई, तोहार इलाज कराई दी, तुरंत ठीक आई जाबू। अरे नाही भैया, अरे आवा नंदुआई बैठा तिनची। अरे बहुत सुई भाई, बहुत दवाई भाई, इतना सुई, इतना दवाई कि एकदम दवाई खात खात मोर जीव कच्चा होई गा। अरे ये बढ़िया बढ़िया दवाई देहे हैं डॉक्टर, अब धीरे धीरे आराम होबे करे भैया। हाँ भौजी, ज्यादा तबीयत खराब बा त धीरे धीरे आराम होई। अरे बिट्टी का बताई, हम सोचे रहन कि सब जने मिलके हाली हाली गेहूं सहूं काट लेबे, लेकिन का बताई बहिनी, ऐसन हमार तबीयत खराब बा, ऐसन तबीयत खराब बा कि हम उठ के बैठ ही नहीं पावत हई। देखत हई बहिनी, टोला पड़ोसी दई जरे पूते सब मजा लियत हैं, सब आपन आपन काट दाई के दई लियत है बहिनी, वही आपन कुल वैसे परा बा। अरे भौजी, तू चिंता जिन करा, तोहार तबीयत ठीक ना न त का करबू? तू आराम करा भौजी, अब हम आए हैं, आ देखा ये नहु आए गवा है, अब हमरे सब कटाई लेबे गेहूं वहूं सब, कटाई दवाई के ढवाई के तब्बे जाबे। हाँ भाभी, आप आराम करें, हमरे सब चलत हई गेहूं वहूं काट डराउब आपके। चला हो मलकिन, ई झोरा वोरा धई दिया और लावा हंसिया चली काटा जाए गेहूं। अरे दामाद जी, अबहीं त आवत हा, बैठा कुछ दाना पानी कइ लिया, तब वही लागे अब चल्या। अरे नाही अम्मा, ढेर परेशान जिन हुआ, पानी वानी ना पीबे। अबहीं यही तोहरे चौराहवा पे मैंगो जूस पी के आवत हई दुई गिलास। अब हंसिया दिया और चला सब जने, 2 बजत बा, संझा ले काट के गिराइ दिया जाए 1 बीघा। हाँ माई, हंसिया लाओ, चल काटा जाए गहूँ। अच्छा ठीक बा बहिनी, फिर जा भाई हंसिया लाया, लाया हंसिया, चल काटा जाए गहूँ। दुलहिन तू आराम कर, हमरे सब जाई काटी गहूँ। चला बहिनी, एतना तगड़ा नाटक किहन, एतना तगड़ा नाटक किहन न बहिनी, कि एकदम हमरे पूरे घरे वालन का विश्वास होइगा कि मोटकी एकदम बहुत तगड़े में बीमार बा। अरे बहिनी, जब से बेराम होइ गए है, तब से हमरे फलाने जवन है, रोज बहिनी सेव, संतरा, मौसम्मी का जूस, नरियर पानी, कुल लाइ लाइ दियत है बहिनी, खटिया बैठे बैठे मस्कत है। यह जान लिया बहिनी, एकदम आनंद ही आनंद बाय। और ऊपर से बहिनी काजू, बादाम, मुनक्का, छुआरा कुल लाइ धइ दे हैं एक जुआरा। सुबेर उठा हुआ था बहिनी, दतून मंजन कइ के एक पसर बहिनी काजू बादाम कुल मसक ली थी। अई हाँ बहिनी, यही कटिया भरे में अपन सेहत हम बनाइ लेबै। हे राजा धनवा कुटावा हम बेमार बानी नाय, हे राजा धनवा कुटावा हम बेमार बानी नाय। धना धनवा कुटाई देनी, आगे कुछ बतावा। हे राजा खिचड़ी बनावा हम बेमार बानी नाय, हे राजा खिचड़ी बनावा हम बेमार बानी नाय, बेमार बानी नाय हो बेमार बानी नाय, राजा खिचड़ी बनावा हम बेमार बानी नाय, हे राजा खिचड़ी बनावा हम बेमार बानी नाय। चला हमार बिटिया आइ गए, दामाद जी आइ गए, जान लिया 1 बीघा जौन सबेरे लगा लगाए रहे नु कटि गवा, और 1 बीघा ई कटि गवा, और आधा बीघा और कटि गवा। अब कह दी चले घरे भाग चले सब जने, खा पी के आराम करत जाए और बिहान कटे। भैया, ए भैया। का बा माई? अरे भैया, बस करा, रहइ दिया काटे का, अब बहुत टाइम होइ गए, अब चला भाग चली घरे। ए बिट्टी, उठा, चला, चला अब घरे, चला अब रहइ दिया काटे वाटे का, बिहान काटे। रहइ दिया हो, चला अब रहइ दिया काटे का, बिहान आवा देत काटा जाए, संझा होइ गए बा एकदम। भले चली आवत है माई, देखत है एकदम संझा होइ गए रही, और हमरे भूखी बहुत कस के लागी बा। हाँ बहिनी, भूखिया त हमरे लागी बाटे बहुत कस के, लेकिन बहिनी थका बहुत जोर लागी बाटे, कुछ खाए वाए का नाय मन कहत बा। दमाद जी बहिनी आए कि हम कटावत है कब्बे से, बेचारू ओनहु भूखान होइहैं। एक काम करा बहिनी, हमरे त हिम्मत ही बाय नाय बहिनी, अब थका के मारे एकदम रहाई से नाय ना, चलत हई हम आराम करबे। चला बहिनी खाना वाना बनाई लिया, आ दे दिया ना गवैया खाए वाए लिया, तब वही लागे आराम करे। बतासा देखा भैया, गहूँ काटे ना तनी देर ले, अब चली खाना वो बनाई। जिंदगी का असली आनंद अबहिन हम लियत है। हाँ, यह जान लिया बहिनी, नाटक काव कइ लिहन, एकदम मजा आइ गए, मजा। गोहूँ वहूँ काटे के तो बतिये छोड़ दिया बहिनी, अब तो हमका घरहू के काम से छुट्टी मिल गई बा। हाँ, आराम से मस्त बहिनी खटिया बिछाई दिया थी लाई के, और बढ़िया सबेरे उठी थी, नहाई धोई थी, पूजा पाठ कइ के बस बहिनी बढ़राए के वाला जाई थी। अपन यही खटिया बने बने मिल जाए बहिनी, नाश्ता पानी, सेव संतरा, काजू बादाम अपन मसकत हई, बाकी दुनियादारी जाए चूल्ही बाड़ में। अरे मोरी मैया रे, केकर फोन आइगा? अरे, ई तो हमरे माई का फोन हुए। लाई जाई बहिनी, कहूँ आड़े बतलाई, ना केहू घर वाले सुन लेइहैं ना, तो जान ही जइहैं नाटक करी है। हेलो, हाँ माई प्रणाम। और कहा बहिनी, तबियतिया ठिकान तोहार? तबियतिया? का रे माई, हमका का भवा बाटे? हम तो ठीक ही ठाक है। ठीक है यो? अरे बहिनी, तब का तोहार बूढ़ा कहती रहिन कि बहुत सीरियस होइ गई बा दुल्हनिया, तबियत बहुत जोर खराब बा। अच्छा, एकरे माने बूढ़ा तोहरे लगे ले खबर पहुँचाए दिहिन है? हाँ बहिनी, हम फोन करे रहन तो नहीं गवैया ले रहे मोबाइलिया, तो उठाइन, तो हाल चाल पूछन, ओकरे बाद गवैया तोहरे बूढ़ा के दे दीन फोनवा, तो वह तोहार बूढ़ा कहाई लागिन कि दुल्हनिया बहुत परेशान बाटे और ठिकातिन नाई ना, बहुत सुई दवाई हुअत बाटे, आरामे नाई मिलत बा। तो वह बहिनी हमार जियरा नाई लागत रहा, वही के बारे हम फोनवा किहन है। हम कहन देखी आराम भा हमरे बहिनी का कि नाई। अरे, ई तो जैसे हमरे भौजी का वजिया लागत बा, लेकिन भौजी हमार हियाँ कहाँ आई हैं? उनका तबीयत खराब बाटे, खटियवा पलरी होई हैं। हाँ, लागत हमरे बहम होई गवा। अरे माई, बीमार उमार ना है, नाटक करे है, नाटक। नाटक करे है उ? अरे बहिनी, इहो कौनो नाटक हुए? हमार तो जीव निकरी गवा रहा, हम कहन पता ना का होइगा हमरे बहिनी का, इतनी परेशानी होई गई बा। हम कहिया से छटपटात है, तब से सुने है, कब बतलाई ली तू से, कब बतलाई ली। अरे माई, चिंता जिन कर, हम एकदम भली चंगी है, मैं कुछ ना भवा बाटे। तब का करे बहिनी, नाटक करे है? अरे माई, देखत है, ऐसे ही गेहूं काटे के सीजन आए के बाटे। चला यही घामे में गेहूं काटा, सरसों काटा, चना काटा, मसूरी काटा। यह जान ले माई, टहल कराए कराए बुढ़िया हमका एकदम मार डरावत। यही घामे में हम एकदम करिया होइ जाइत माई, करिया। यही के मारा माई हम नाटक कइ लिहन। हाँ, नाटक कइ लिहियो। हाँ माई, तौने हमका यही घामे में गेहूं वहूं काटे ना जाए के पड़े। आ जानत है माई, हमार प्लनवा एकदम सक्सेस होइगा। हमरे पूरे घरे वाले सबका एकदम पक्का विश्वास बा कि हम बहुत तेज में बीमार है। अरे माई, जानत है, ऐसे ही हमार पाँचों अंगुरिया एकदम घिये में बा, घिये में। यह जान ले माई, बिछौना पर से उठी नाहीं रही कि बाल्टी में पानी, दतून कुल लाइ के हमरे मूड़े के लगे धई उठत है। बढ़िया खटिया बैठे बैठे दतून करी और मजे से। फिर ओकरे बाद अम्मा, दतून कई नाहीं होई कि बस तुरंत झटपट दरिया बन के चली आए और फल फ्रूट काट के लाए के धई दे हमार देवरनिया। और बढ़िया तुरंत चाह और ओकरे बाद तुरंत सब्जी पराठा कुल एकदम दना दन दना दन सेवा सेवा बढ़िया होत बा हमार। जानत है माई, तुहार दामाद जी हमका एतना मोहात है, एतना मोहात है माई, दुई झोरा काजू, बादाम, किशमिश कुल लाए के धई दे यहाँ कोठरी में। सोए के उठी थी अम्मा कि तुरंत दुई मुठा मसक ली थी काजू बादाम। हाँ, एकदम अम्मा खाए खाए सेहत बनाई लिया थी कि। अरे जा बिटिया, हम तो कही हमहिन कलाकार हई, लेकिन तू तो हमहू ले आगे निकरि गयू। अरे अम्मा, जैसे तै नटकवा करते रहे बूढ़ी कगवा, वैसे हमहू सीख लिहे हई। ए माई, जानत है, खूब नाटक कइके खूब रोयन गायन, ओकरे बाद बलाइ लिहन अपने नंदियो का। हम कहन, हम बहुत जोर मोहानी है उनका, बलवाई दिया। तुरंत फोन करी बूढ़ा, तुरंत बलवाई बिट्टी का। वनहू आई, उनका दुल्हवा आए है। आए हैं अम्मा, दोनों जने गेहूं कटावत हैं ई है। जानत है माई, हमार बिट्टी, जौन हमार नंदिया रही छटका। अरे माई, वैसे तो माई आवत ही नहीं ना, तब खाई थरिया नाहीं धोवत रहिन, एक ठो गिलास नाहीं हर से बाहर उठाई धरत रहिन। अरे माई, अब की उनका सारी सुखवराई हम निकाल लिया था। हाँ, अब की नैहरे के सुख भोग लिए खूब नीक के। अरे अम्मा, ऐसन खटनी परत बा उनका अब की ना, ऐसन खटनी परत बा ना कि दोबारा नैहरे आवे का नाम न लेइहैं। खूब खटिया बैठे बैठे आर्डर डलावत रहिन, अब की मजा लइ लिए। ये अम्मा, राती जैसे खाए पी के वाला रहथिन, तैसे लागी थी खूब जोरे जोरे कहरइ। बस अम्मा, एक कटोरिया तेल लइहैं सरसई का, और धई के हमार हाथ, गोड़, मूड़ खूब मिजिहैं खुनिहैं, तब जाए के सोइहैं। अरे अम्मा, ऐसे ही थी एकदम हमार महारानी वाली फीलिंग आवत बाटे। एकदम यह जान ले हम बिना राजगद्दी के महारानी बन गए है। अरे मोरी मैया रे मैया, ये कई मटकी के देखा, ई तो गजब तगड़ा नाटक किहिस। तब्बे तो सब कहबे करत हिन रे माई कि मेहरारून के 36 नकल आवत है। हे भौजी हे, तनी यहू वरिया देख लिया। अरे मोरी मैया, हमार नंदिया आइ गई का? अरे बहिनी, हमार बतिया सुनी तो नाइ लिही। अरे मोरी मैया रे मैया, अब काव करी बहिनी, ई तो हमार सारी पोलिये खुली गए। भागा ना, कहाँ भाग है मोटका? अब तो सारी सच्चाइया पता चलिन गए। खूब आराम किहे मोटका 15 दिन से, खूब काजू बादाम काटे। अब चला, तू सोचत यह कि बिना गौहा काटे छुट्टी पाए जाबू? अरे मोटका, तुहका हम बिहान से आधी रतिया जगा के लेके चलब गेहूं काटे का। जतना दिन आराम करे है ना मोटका, वतना दिन तुहका हम चैन से अब जिए न दियब। हाँ?